अरे बुढ़ई भइया, तोहार तो न जवानी जान परा न बुढ़ापा। आधी ढेर उम्र तो तू लोटा लइके घूमत घूमत बिताइ दिहौ। पेटवा में कुछ तकलीफ रहत है का भइया? नाहीं काका, तकलीफ वकलीफ नाहीं है, वह करम दंड भोगित बा और काउ कही। अब किस्मतिये मोटकी कलम से लिखी है, तब केकर दोष दे देई। एक ठो सार है हमरे, बड़ा देहिगर है सार, बहुत जांगर है ओकरे। तनिका भर मामला कुछ होत है, धइके धौंज देत है, हम परेशान होइ जाइत है, अब काउ कही। जाओ बुढ़ई, तुहें कै दाईं हम समझाएन, लेकिन हमरे बाते पे तू ध्यान भर नाहीं दिहो भइया। यस है भइया कि बियाहम लड़किनी का ढंग से न देखो तो चल जात है, लेकिन वकर भाई कै ठू है, केतना देहिगर है, काव काव करत है, यका कुल भइया बहुत कायदे से देख लेक चाही, तबै कौनो फैसला पहुँचे के चाही। तब तू तवान रहो, बिना कुछ देखे सोचे भाग पड़े जाए के, तब का भइया तुही झेले के पड़ी, यमहन केउ कुछ न कर पाई। ना ना चिरौंजी लाल, उ कुल बात तो ठीक है, लेकिन थोड़ा देर रुको, पहिले जाने दियो कि बुढ़ई भइया के साथे काव बीतत बा ऐसा। बुढ़ई भइया, तू पूरा मामला एकदम विस्तार से बताओ, तब देखी कुछ हो सकत है तोहार हल निकल जाए एकर। नाहीं काका, एकर कौनो हल नाहीं है भाई। हम कुल इल्ली अपनी आँख देख लिहन, तब कौनो मेर ऐसा काट डारे के जिंदगी एक एक दिन कई के, और कुछ नाहीं हो सकत। अरे नाहीं, कैसी बात कर रहे बुढ़ई भइया? तू हमरे गाँव के निवासी हो, तोरे साथे कौनो जुलुम हो, हमें हरगिज बर्दाश्त नाहीं है। बताओ अका। जब हम अपने न हाथे सब कुछ किहन है, तब का बताई देई, सब मजा ही लियत है बिना मतलब के। यही से कुछ बोलवाओ न काका, हमार जौनी मेर कटत है, तौनी मेर काटे दियो। वही सारन के दम पर हमार मेहरारू यह जान लियो कि हमार कुछ न कहवाओ, बहुत दुर्गत करत बा। हमार तो जौन हुअत बा, तौन हुअतै बा, लेकिन हम अपने सात दुश्मनों का सलाह न देब कि तू प्रेम बियाह कर लियो। इतना ज्यादा आजिज आ चुका हन हम। मने सरवा तोहार जबरदस्ती तुहें मार दियत है, कुछ न कुछ तो तू करत होबो मारे लायक काम, कि नाहीं हो? अरे ये बुढ़ई हुए पेलई काका, जितना जमीनी के ऊपर है, उतना ही नीचे है। बड़े भारी खतरनाक मनई है ये काका। वह लड़किनी से बियाह करे के चक्कर में जतना मनई बराते गए रहे गाँव के, सभे मारा गए है। जे रात बिरात भाग आए रहे चुप्पा, तेई बचे है, बाकी सबके देहिया भर कुटवा डारिन रहा है। थोर कलाकार नाई बाटे ये। जबरदस्ती न बतुआओ चिरौंजी काका, तोरे सब यक्के दिना तो मारि गयो रहा, जहिया बरतिया गए रहो, ओकरे बाद तुहे सबका केउ पूछिस न होई, मारे के तो दूर छोड़ दियो। या हमें देखो, 4 साल के दिन बीत गए, एक हफ्ता कौनो नाई बीता जब हम मारा न गए होए। ढेर कुछ न बोलवाओ काका, नाई केउ सुनत उनत होई, अब रिकॉर्ड फेकार्ड कैले तो अलगे समस्या चालू हो जाई। तोहार तकलीफ सुन के तो हमार करेज फटा जात बा बुढ़ई भइया। एक तो मुड़वे तोहार ससुरारी है, जब छतप चढ़ के बलाइ देत होई तोहार मेहरुआ, तबो चला आवत होइहैं कुल लाठी डंडा लइके। गलत कर डारे बुढ़ई भइया, तुहें यह मियाँ तो नाहिन करे रहा। हम काव किया ना काका, वह फेसबुक, इंस्टाग्राम और व्हाट्सएप हम लइके बूड़ गए और काव कह देई हम।